हमसे पैसा जाके जरूर ले लेत हैं। और के कर ले? अरे, का हुआ ससुर, का चापे हा एमे, मुड़िया का एमे? तोरे काम की चीज ना होई। पैसा ले हन, पैसा। हाँ, उधारी ले हन, ओनही से लेवे के बा। ई नाते का सारे के समझावत है। हाँ, हाँ। धीरे धीरे दिन हमारा निकचान जात बा, हिसाब किताब गड़बड़ान जात है। समझे में ना आवत है कौनो के केतना देहे है। कुल ले लेत हन, देवे के नामन लेत हन। ए खपटेला, खपटेलवा है रे। ए ससुर पता न कहाँ बाटे। का पक्का बोलाया का? आवा, आवा, तुहीं के बतावे बिदु ससुर बोलावत है, कब्बे से समझा देत है बुढ़ाए बेरे, अब न गाँड़ बाज चला जाब तो केहू समझावे वाला ना तो है। देख, ढकेलुआ के दे 8 आना, और खरबोटनवा के दे 20 रुपये, थूक लगा। आगे, आगे ना रुक, रुक, बैठा रहो, बैठा रहो। इनका से दे, इनका समझा देत है, तब तक के समझावत है। देख, खरबोटनवा ले 20 रुपया। थूक लगा दे है सारे के, ओसी ले ले, वसूल ले। हमरे मरे के बाद एक आध दिन ससुर गाँड़ बाज चला जा, तो केहू समझाए ना तोहका। देख, ढकेलुआ ले 8 आना और झगड़ुआ ले 5 रुपया। अरे भाई, सारे का से फटा चोंगा एक भाई रे बे, बे करे है। उनसे पैसा जाके जरूर ले लेत हैं। और के कर ले? अरे, का हुआ ससुर, का चापे हा एमे, मुड़िया का एमे? तोरे काम की चीज ना होई। पैसा ले हन, पैसा। हाँ, उधारी ले हन, ओनही से लेवे के बा। ई नाते का सारे के समझावत है। हाँ, हाँ, तू ले दे के रखे रहे ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आओ, ढकेलुआ, ढकेलुआ सार ले हे बा। हाँ, वो ले बा। कक्का, एका मार भगौतन कब्बे का परेशान करे बा। अरे, हम तो पागल हो गया, माँ गोजिया पता नहीं कौन कहाँ रखे बा ना, डाल सारे उलट दे। अरे, बैठा रहो सारे। अब हाँ देख, अब हाँ देख। देख, उन्होंने से पैसा ले ले, जैसे थूक के देहे है इतना गिन के, वैसे तहूँ थूक लगा के गिन के रख ले अपने लगे। देखा, 5509 रुपया बा सबका टोटल। हाँ, अरे तैके 1 रुपया न देब। ई एकर पैसा है, तोर पैसा है। हमरे कभो मतलब मर जाई ने, त हमार तेरही सूद तही कराइबे ने। हाँ, गाँड़ बाइक जाब हम एक दिन। हाँ। देखे, समझ ले ना कुल? मांग लेबे ना पैसा कौड़ी? मांग लेब। ई कहाँ सरवा लीलगावन डाकत के भगा रे? अबे तक इहाँ चल रहा, पर, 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 पर करे रहा। लीलगाय मदिन भाग के कक्का जाए सारे। अरे दीदी, जल्दी उतर, जल्दी उतर। अरे दीदी, ई के है? पगला चिन्हत नाही है, तोर जीजा के बड़का भाई हैं। सही में? गोड़ ओड़ धर ले। अबे पा लागी। अबे थोड़ा दूरे रहा। थोड़ा दूरे रहा, हमें छुआ जिन। हमार भैया हैं, चिन्हत नाही है। का कहत हैं ने? कहत हैं चला घरे। चल। चला। करे दीदी, पगलई है का ई? थोड़ा दिमागो खराब है। ला। दे सारे, दे, का बा? Oh, no, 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 no. कक्का के साइकिल लेके आवता है। अरे थाम, थाम, कतन का बकबकात है। करे कतन चोरी ओरी त ना करे? हाँ? कौनो आवत हन का? हाँ। कहाँ हन? अरे सरवा कतौ दूसरे गाँव में त ना भेज दे रे? आवत हन, आवत हन का? आवे दे, आवे दे, आवे दे। हाँ। बाबू, पालागी। खुश रहा, खुश रहा। हाँ। तबै त ई सरवा पकपकातै रहा कि कौनो आवत हन। अब आ, अब आ। हाँ, देख ले, मिल गएन, मिल गएन, मिल गएन, हेरान ना हन। और बच्ची, कैसे चला है? एकदम बढ़िया भैया, दीदी के लिया रहे पहुँचावे, हमके पहुँचाए दे। बैठ, बैठ, बैठ बच्ची, बैठ, बैठ, अब बैठ, बैठ। आ। अरे राजू, बैठता है। अब आ। तोहार भाषा हम ना समझ पावत। अरे, वो कहत है कि कहाँ से आया, कैसे आया है? आज तक ओकर भाषा सरवा हम ना समझ पाए, तोहे का समझ में आए? उहे ने रस्तवा में नहीं मिल गया, एकदम परेशान कइने आना मैं। अरे सरवा पागल है वो एकदम पूरा। कहो बाबा। हाँ। जीजा ना देखात हैं। ओका कमाए भेज दे। कमाए भेज दे है? हाँ। अब वो कमाए अगले महीने में, अगले महीने में। अगले महीने में? हाँ। जीजा नाई बाटेन, बुढ़वा सार दीदी के बुलाए लेहे। हमरे कुछ समझ ना आवत, अगर दीदी रहोत कम कम मार जोन्हरिया गुड़ाई गए होत। छिनरा सार बुढ़वा नहीं। चुप रहा राजू, नहीं पता न कौआ करता है। अरे यार, रस्तवा में जौन कुल खर्चवा करे, वो जोड़त रहे। हाँ, शांत रहा, बैठे रहे। साँड़े ससुर खाई आई हैं, राशन वासन मिले ना, अब सार उरवाए दे कुल खाए के। एक काम करी, एक बहका के भिजवाइन दे। कहो बाबा। हाँ। तब दीदी कहाँ गए? बुलावा जाबे घरे, संझा होइ जाए। जो बच्ची बुला लिया उतर। चला भौजी, जल्दी जल्दी डुलात ना क्या? आ जी पतोह जी। दीदी, हम जाते ही घरे। बच्ची जा, जा, चला। चला, छोड़ दी। अरे बाबू, अबे थका माना चला आवत हन, रोक ला, 3-4 दिन रही, घूम टहर लेही, तब जइही। रुक जा बच्चा, एक आध दू दिन। नहीं बाबा, हमरे घरे बहुत काम बा, हम जात ही। अच्छा, चल, चला, चला, हाँ, चला। चलत है। अब आ, आ, आ। अब आ, आ। चला, चला, चला। चला भाई, हाँ, चला। अब आ, आ। अब आ, आ, आ। भले चला गए, यहीं रहत तो सरवा हमार से काम बिगाड़ ही ना।